भैया, हम्मे तो मटर बहुत नीक लागत है। अब आलू मटर छौंक छौंक हम बहुत खाइत है। ऐसा है सीजनिया आई गए वही कहिया। ए भौजी, भौजी। आय, के हुए? के हुए बहिनी? भौजी, हम ही हुई फूलमती। अरे, का बा फूलमती बच्ची? तो कुछ कहा है का? काहे रोत रही हूँ? भौजी, हमरे भौजी हमें बहुत गरियावत रही। कहती सवेरे सवेरे इनके मुँह देखा पाप बाटे। अब स्कूलो नहीं जाए पाई भौजी। वो काहे बच्ची? स्कूलवा तो जाबे करो, घरे में बैठ के का करबो? जाओ, दो अच्छा नीक से पढ़ लिख लेबू, भगवान कोनो लायक बनाई दिहे तुहें। भौजी, ना हमरे एको कापी किताब बाटे, ना एको कलम बाटे। स्कूल में फीस जमा ना है, मास्टर साहब निकाल दीन है। कहिन जाओ, फीस लेके तब वही लगे आयो। अब हम का करी बताओ? वही रानी कहिया भौजी कुल जमा कर दी, हमार कुछ नहीं जमा करी बाटे, ना हमें ड्रेसवा खरीदवाई। अच्छा, तू चिंता ना करो बच्ची, कुछ रुपया हम धरे हई। जाओ, एक ठो कापी ले लिहो, किताब ले लिहो, और ओकरे बाद कुछ फीस जमा कर दो। मास्टर साहब से बताई दिहो कि जब हमार भैया बम्बई से ती रुपया भेजिहैं, तो हम बाकी फीस इम्तिहाने तक पूरा जमा कर देबे। ठीक? ठीक है भौजी, लेकिन भौजी, छोटकी भौजी ना जाने पावे। ठीक है, नाई जाने पइहैं, तू चिंता ना करो। कुछ खाना पीना खाए हुए कि नहीं? सुबहिया चाय वाय पिए रहन। आई गए, आई गए, कहाँ टहरत रही हो? कहाँ पैदल काटत रही हो? बताओ ये, तो घर के नहीं चिंता हुए चाहिए? कहूँ नहीं भौजी, गए रहन बहिरे। बहिरे गए रही है, बहिरे गए रही। अरे ना तू मरियो ना मरे के पीछे गयू। एक जनी जब बूढ़ा बाटी, मनहू चली गई यहाँ से अच्छी दुआरी कहिया, हमरे माथे न छोड़ी गई। हमें भूजे ततवई कहिया, खाए कहिया। अब ये खाई है हमें, तबे हमें छोड़ी है। एक जने दहिजरू पुतऊ में कमाए, अब ये कमाए। अब हम चली पूरा काम करी घर के, अब बनाए बनाए ठुसाई नीक नीक। स्कूल नहीं जाए बाटे? भौजी, ना कलम कापी हमरे लगे, ना ड्रेस बाटे। मास्टर साहब कहिन बाटे कि फीस लेके आयो तो आयो स्कूल, नहीं तो ना आयो। हाँ, तो जब कलम कापी नहीं है, ड्रेस नहीं है, तो जाओ तसला भर ली लियो, अब घरे पहराओ। फलाने वह कमाए, हम ये कुल काम करी, और तुम्हें तो खाली खाए खाए पहरे के बाटे, तुम्हें तो कुछ करे के नहीं बाटे। हाँ, तो यही में नवनिर्गित बाटे। हाँ। यहाँ से तू कारण कियो ना, तो एक कुचरिया से दुई कुचरी धई दिया, बस लगे सजाई जाबो, नहीं चली जाओ यहाँ से। हाँ बोलो, तू बहुत हमें महान रहत बाटे हो। ई नाहीं सोच पावत तू बहिन हमरे बाटे तो बियाह वाह कई दी अपने घरे जाए। जब नाक पूछ कटाई गई, तब वही लागे तू बिहाई गमन करियो। का होइगे, का होइगे, कुछ बतइबो? बताए के बाटे, अब का कई नहीं बताई, तू से कही तो बाटे कि कुछ रुपया पैसा कमाई लियो, उधार बाढ़ी ले लियो, अब इन्हें कहूँ न कहूँ निपटाई दिया जाए, जाने कि नहीं गाँव बड़ी बदनामी हुआ था, वो तू से खोल खोल कही तब तू समझ पइबो। ई बताओ, जुग जमाना देखत बाटे इतना खराब है, और इनहू का चाल स्वभाव नाई नीक है। जानो पढ़े के लिए भेजित बाटे हो, चली जात ही मौसियाने, चली जात ही अपने सहेला हिया, चली जात ही फलाने हिया, चली जात ही ढिमकाने हिया, केहू न केहू हिया चली जात ही। तो बताओ कवन मेर हम इन्हें पढ़े के भेजी? तो तनी ध्यान रखा करू भला भनई के, जब जानत है उमरिये उहे हुए, लड़िका है अबहीं, तो तनी ख्याल रखा करो। हम तो तोहरे भरोसे छोड़ के हियाँ परदेस बैठा है, तो पता लागे इहे कुल करवइबा। अरे जैसे हमार बहिन हुए तो तोहरो तो केहू हुए कि तहार केहू नाई हुए? कवन मेर ध्यान रखी बताओ, ई एको बात यो हमार मानती है, पता नाई कान केकरे सिखाए हम बाटी। कुछ जो पूछ लिया तो ऐसा उबड़ खाबड़ जवाब दिया है, ठीक से ना बोली है, ना बतवाई है, ना समय से खाना पानी खाई है। पता नाई कान कहाँ गाँव में निकल जाई है गवई घूमे। फिलहाल हम नाई जानी था, फोन रखो, जानी कि नाई, जौन मेर घर द्वार चलाए पाओ, तौन मेर चलाओ, ना अम्मा बैठा हिन, ना बप्पा बैठा हिन, हमहीं तुही के करे के बाटे। वाह बहादुर वाह, हम यही तो चाहत रहेन कि तू यह बात कही दियो, तब हम इनके चौरासी करी वही लागे, ना हम इन्हें पढ़ाई दियब, ना लिखाई दियब, अब ना कहूँ आवे जाए दियब। अब नहीं अपने मामा के लड़का के साथे इनके बियाह कई दे, जौन बउरहवा है, भाट गंवार यस, वही के साथे इनके बियाह कई दियब वही लागे। बहुत ये सुन्नर हैं तो बहुत उड़ती हैं, बहुत उड़ती हैं। देखो हम इनके कवन दुर्दशा करब, ये कुकुर यस गन्हाई जइहैं। पहले रहा हमार बात नाई मानत रहे, बहिन जब फोन कइके कह दिए तब नाई मानत रहे ये, लेकिन ये अब झूठ फुरवन से दागे रही था हरदम। कि तहार बहिन यस की, तहार बहिन वस की, तहार बहिन ई करत ही, तहार बहिन ऊ करत ही। अब देखो, अब ये सारा घर के काम कराए वही लागे, तब समझ में आई, तब देखिए कौन मेर पढ़ लिख लियत हैं। आज आई गई तो आज रोटी दाना कुछ न देबे न खाए वाए के हम। ना हम इनका खाना बनावे देबो, ना हम इनका खाना खाए देबे। जहाँ मन कहे तहाँ जाए खाए पिए, हम अपने हियाँ ना पूछब उछब खाना। भौजी लाओ खाना दे दो, खाई ली, चली जाए स्कूल, आज प्रैक्टिकल बाटे। एक दाईं जब हम तोका मना करेन कि का बोलत है, ये रेटिकल पर्यटकल ना जाओ दिए, पढ़ाई लिखाई हम नाहीं पाइब, हमरे पैसा कौड़ी नाहीं है। जाना तोहरे भैया के वहाँ तबीयत खराब है, यहाँ हमार तबीयत खराब है, कुल रुपया पैसा लाग के दर दवाई में हियाँ, तो काहे दौड़ दौड़ जाती हो स्कूल? हम पैसा वैसा ना दे पाइब। भौजी पैसा नाहीं देक बाटे, मास्टर साहब से बताए तो मास्टर साहब कहिन देखो तुम स्कूल में सबसे होनहार बच्ची हो, पढ़े में बहुत तेज हो, तो तहार फीस वो सब माफ बाटे, कापी किताब तुम्हें स्कूल के तरफ से मिल जाई, और बाकी कपड़ा है तो कपड़ा तू कौनो भी पहिर के चली आओ। तो भौजी चली जाई स्कूलवा, पढ़ लिख लियब तो कुछ कौनो लायक हो जाब, नौकरी चाकरी लाग जाई। नहीं, हमें केहू का एहसान नहीं चाही, कौनो मास्टर मास्टराइन का एहसान नहीं चाही। चुपचाप घरे बैठो, जानो कि नहीं 4 बीघा खेती है, चलो खेती करवाओ, घर के दुइ ठो भैंस है, अपन गोबर पानी बहाओ, समय समय से भैंस देखो। जानो, हमें बियाह गौन करे के बात सोची था कि देख भैंस और ले आई, पाल ले आई, तू है करते है, तो अपन बियाह गौन भरे के रुपया पैसा हो जाई। हम यहाँ पढ़ाई लिखाई पाई तू है, हम खाली बियाह गौन तहार कइ दी, कहूँ भाठ दी, हमें छुट्टी मिल जाए। भौजी, हमें पढ़ाई लिखाई दियो, हमार बियाह गौन अबे ना करो। जौन हमरे बियाह गौन में रुपया लगइबू, तो रुपया लगाए के हमें पढ़ाई दियो। हम कोनो लायक बन जाब भौजी, तो घर के दुखो दूर होइ जाई, और ओकरे बाद हम कमाई के बियाह गौन कइ लेबे। हाँ भौजी, तुम्हें पढ़ाई लिखाई दिए, और दुइ ठे हमरे लड़के हैं, और चलें घास छोलें, तो पढ़ाई लिखाई के डीएम बनाई दिए। जुग जमाना बहुत खराब है, हमें पढ़ाई लिखाई पसंद नाई है। जानी कि नाई, चुप्पे चाप घरे बैठो और काम करो। जानी घर के काम करो, ओकरे बाद में खेते बाड़ी काम करो। हम पढ़ाई लिखाई न पइबे, कलेक्टर होइ जाबू पढ़ी कहिया तू, और सब नाई होइ पाए और तू होइ जाबू। भौजी हमार पढ़ैया न छोड़ाओ, हमें स्कूलवा जाए दियो, हम घर के पूरा काम कर लिए भौजी, तुम्हें कुछ नहीं करे के पड़ी। भैंसियो से चराई लाई, गोबरो गोबरो पाथ दिए, चारा पानी कुल काट लाई भौजी, लेकिन हमें स्कूलवा जाए दियो। जो हम कह दिया, सो हम कह दिया। ठीक है, स्कूल स्कूल कहीं नहीं जाए के है, चुपचाप तू घरे बैठो, बस घरे तू बैठो, घरे बैठो। अरे ठई लड़का देखे ही हमें बियाह करे के बाटे, हम बियाह कइ देई। जाओ तोहर मर्द अगर पढ़ावत है तो तू जाओ पढ़ो लिखो, हमें आपत्ति नहीं है, ठीक है। बेचे घोड़ के कुछ साथी वाथी हुआ तो नहीं तो हम का करे हुए जाबे। लेकिन जब तक हमरे लगे रहो, तब तक ठीक ठाक से हमरे लगे रहो। हम तनिको न तहार गलती सुन पाई, नहीं तो हम जमीनिया में जिंदे खोद के गाड़ देबे। ठीक है भौजी, जौन कहबू तू तौन करबे। हाँ, तुम्हारे कहे के मतलब है दाना खाना बाद में मिली, पहले भैंस खोल लियो, ले जाओ भैंस चराए लाओ, भैंस अघाई जाए, ताले में पानी पियाए लियो और लाए के भैंस बांध दियो, तब वही लगे खाना तुम्हें मिली। ठीक है भौजी, जाइत है, लेकिन जब भैंसिया चराए लाई भौजी तो खनवा दे देबू? हाँ, दे देबे। खनवा हम इनका दे देब, खनवा तो देई लुआठ। हम इन्हें पढ़ाइब लिखाइब, कलेक्टर बनाइब, हम कुछ ना हुए देब। और वही नहीं साथे पाथी देब, हमार मामी तो वैसे इनके किचकिल निकाल लिया है। का भय रे बच्ची, बहुत देर कई दिहु तू आवे में, तुहें अगोरत अगोरत हम कचाई गयन। अरे भौजी, ऐसा कुछ काम आई गए तो सोचे निपटाई ली तो वह लगे चली। जानत हो जंगले निकरी आओ भैंस चरावई, तो समय नाई मिल पावत कि फिर लौट के जाओ तब करो काम। हाँ बच्ची, तू तो है ये है। और खाना ना खायू कि भी नहीं खायू? भौजी, तुमसे झूठ नाई बोले के बाटे, भुखिया नाई लाग रहा है, मारे खाना नाई खाएन, काहे से सुबहिया नाश्ता पानी कैली है ना। काहे बच्ची झूठ बोलत हियो? जब तू खनवा मांगत रहू ना छोटका से, तो हम वही पिछुआरा में तोरे खड़ी रहन, वह तुम्हें जात रहन बोलावे कि आओ चली भैंसिया चरावे, जानियो। तब जब छोटका कहत रही, "जाओ पहले भैंसिया चराए लाओ, तब वही लगे आ लौट के आओ, तब खनवा मिली," तब हम सुनेन ना। यही के मारा ही हम खाना घर से निकाल के लेके आए हैं तुम्हें खरती कि तू खाई लियो। अरे मोर भौजी, तू हमरे बारे में कितना सोचत बाटू। भौजी, हमसे जौन गलती भई हुई तौन माफ कियो हमार भौजी। हम नाई जानत रहन तू हमें इतना मोहाती हो, तू ही तो हमारे एक सहारा है भौजी। भौरही इतना रोग चाही, हम तो तुहें शुरुए से ब्याह के जब से आयन ये घर में कदम रखेन, तबे से हम तुहें बहुत मोहाइत है। अब ऐसे ही मोहाब, का करी, बाँट लिए है छोटकी, इतना गारी बकत ही, यही मारा हम नाहीं कुछ परसहिजी कर पाइत है बच्ची। लेकिन हम तुहें जाव वचन देइत है कि जवन तुहें जरूरत लागी जिंदगी महिया, तवन तू हमसे लई जायो, और हमरे तोहरे लिए जौन हम कह पाइब, हम सब करब तोहरे लिए, ठीक है? तू जाओ, पढ़ा चाहत ही तो तू जाओ पढ़ाओ, ठीक है? मारा हम तुम्हें बुलाए के लेके आएन है कि खाना खाई लो, स्कूल तू चली जाओ, हम भैंस चराइब, और फिर बाहर से आयो, भैंस हाँक लियो, लेके घरे चली जायो, जानो। लेकिन ये बात छोटकी न जाने पावे। अरे हमार भौजी, अरे हमार भौजी, हम शादी नाहीं करा चाहित अबहीं। सोची त हम कौनो लायक होई जाई तब हम शादी ब्याह करी, लेकिन छोटकी भौजी नाहीं मानत है। भैया का सिखाए सिखाए हमें खूब चार बात देवावत है। भौजी हमें अंदर नाहीं जाए देती। नहीं, नहीं, तू रो ना, रो ना हमार बच्ची, रो ना, हम हई अबहीं जिंदा हई, हम परसहिजी कुछ नाहीं कह पाई तो चोरी चोरी करब। अब छोटकी हरदम गारी बकत, यही मारा हम डेराइत है, कुछ नाहीं कह पाइत है तोहरे लिए हमार पुतऊ। ले तू खाना खाओ और स्कूल जाओ। भैया बहिनी बाबू लोग कहा थिन ना कि मेहनत का फल कहूँ जात नाई है, तो कहूँ नाई जात है। देखो हमरे यहाँ कैसन उपज के आवत है, उनके मन के हम जान लियो, ई बनाए बाटी फरा, सब्जी, साग, उन्हें बहुत ज्यादा पसंद है, वह हम आज बनाइत है। और ऐसन मनई आवत हिन, ऐसन मनई आवत हिन कि अब तुसे का बताई, अब है तो खुदे देख लियो आप सब। भाभी जी नमस्ते। मैडम जी, आप कैसे हमरे यहाँ आई गए? केउ झूठा शिकायत तो नाहीं कीन कि मोटका बनवारी झगड़ा कीन? हम झगड़ा नाहीं करेन, बहुत दिन होइ गए झगड़ा नाहीं हुआ, तो चला गए बाहर कमाए रुपया। आपका पुराना दरखास्त पड़ा था थाने में, आपको चलना है जेल। अरे मैडम जी, हम जब चली जाब ना तो हमार छगड़ी मुर्गी कुल खाए बिना मर जइहैं। ऐसन लेकिन कौनो बात ही नाहीं भाई, जब से रुपया कमाए कमाए दिए लागे तब से हम झगड़ा नाहीं करी तो फोनो नाहीं करी तो मैडम जी, हमें ना लई चला जाने, हमार मुर्गिये मर जइहैं, छगड़िये मर जइहैं, भैंसिया मर जाई खाए बिना, किए खवाई वरना। अरे आप तो बिल्कुल घबराई गए, चीन्हो नहीं हमें? नाही, हम ऐसन कौनो कर्मे नाही कियन कि पुलिस के जानी पहचानी, हम बहुत दूर रही तब पुलिस लोग से। अरे भाभी जी, आप सही नहीं पहचाने, हम आपका ननद फूलमती। हाँ, हमरे फूलमती? अरे बिट्टी, तो ई बताओ, ई कुल काव पहिन लिए है, एकदम जुलुआ बनाए लिए। अरे दादा, अच्छा नाहीं लागत है, तो तू है पहिर तू सड़िया, बहुत नीक लागत रहा। ई कुल काव पहिन लिहू बाटा, अरे दादा। हाँ भाभी, आपके फूलमती, आप हमारी इतना मदद किहू, पढ़ाई लिखाई महिया इतना सहयोग किहू, हम पढ़ लिख के आगे निकल गए ना, आज देखो तोरे सामने खड़ी बाटी। अरे हमार बिट्टो रानी, तू तो खानदाने के नाम रोशन कइ दियो हमार लल्ली। बहुत नीक भया, तू देख के तो हम बहुत खुश भयन। अब केउ दहिजरू पूत भतार काटो, यह बावन पुरवा में हमसे टक्कर लइके देखावे, तब वही लागे हम बताई, अब तो हमार बिट्टी दरोगा है। हाँ, हाँ भाभी, ई तो हइये है। लेकिन बच्ची, ई तोहरे पिछवा के हुए? अरे भाभी जी, ये हमारे असिस्टेंट हैं। ओहो, ई तो कुल चानी चानी होई गे बच्ची। हाँ भाभी, आपका आशीर्वाद हुए। बच्ची, तहार भैया सुबहिया बताइन तो है कि छोटकी बच्ची आवत हैं, उनके पसंद के खाना पानी कुल बनाए ढारो, तो हम कुल देखो तोहरे पसंद के बनाए ना, हमें कौन पता बच्ची हमार ऐसन अइहैं। हमार जीव बहुत खुश होई गे बच्ची तुम्हें देख के। तो तोहरे पसंद के देखो फरा बनाए ही, और मुरई के साग बनाए है, और दाल चावल, और भरुआ बनाए ही बैगन कहिया, और मटर के आलू के सब्जी बनाए ही। एक कुल बैठ के खाई लियो। हाँ भाभी, बहुत दिन होइ गए तोहरे हाथ के बना खाना नाई खाएन हम, बैठ के हम खाइत है। अरे जीजी, ई तो बिट्टी आई गई, फूलमती लल्ली। अच्छा ठीक है भाभी, हम खाना पीना खाई ली थे, ओकरे बाद आप तैयार हो जाओ। आपको भैया का हम लेके चली थे अपने बंगला में यहाँ। अब आप सब चलो वहीं रहो, यहाँ रहाए के गाँव में कौनो जरूरत नाई है। भाभी, दुख के दिन कट गए, अब सुख के दिन आवा है, तो आप सब चलो हमरे साथे, आप सबका घुमाइब, टहराइब, खवाइब, पियाइब, एक से एक जगह लइके जाब घुमावे टहरावे। वाह बिट्टी वाह, रे दादा रे दादा। ए बिट्टी, हमें ले चलो ना, जहाँ हम कहब घुमा, हमें गाड़ी में बैठा के खूब घुमाई दियो। भाभी जी, ये औरत कौन है? अरे बिट्टी, हम तोहार छोटकी भौजी। हमारे पास कोई भाभी नहीं है, हमारी सिर्फ एक भाभी है, वो हमारी माँ के समान है, ठीक है? और भाभी माँ होती है, वो हमारी माँ है, बस उनके अलावा मेरा दुनिया में कोई नहीं है। ना, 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 नाहीं बिट्टी, ऐसा ना कहो, हम तोहार छोटकी भौजी हुई, हम भुलाई गए, हम तोहार छोटकी भौजी हुई। हमने बता दिया, हमारे पास एक भाभी है, एक ही भाभी रहेंगी। हमें फालतू लोगों से बात करने की आदत नहीं है, आप अपने घर जाइए। बच्ची, हमसे गलती होइ गई, ऐसन गलती नाहीं हुई, ऐसन ना कहो बच्ची। भाभी, उ दिन हमें भुलाए नाहीं गया है, जब आप हमें खाना नाहीं देत रहो, कहत रहो भैंस चरावे जाओ, पढ़ लिख के करबू का? हमार बियाह केहू और से करावा चाहत रहो, जौन एकदम बुढ़ा रहा आदमी, ठीक है, दारू शराब पियत रहा, मारत गरियावत रहा, उनसे हमार शादी करावे कहत रहो। उ तो एहसान मानो हमरे बड़ी वाली भाभी माँ की, ठीक है, कि वह चोरी चोरी हमें खाना पानी खवावत रही, चोरी चोरी पैसा देत रही फीस जमा करे के हियाँ, और भैंस चरावे जब जाई तो भैंस अपना चरावे, हमें स्कूल भेज दिए। एहसान मानो, आज हम उनका एहसान बहुत मानी था, वही की वजह से हम सब कुछ हई। वो हमारे लिए भाभी नहीं, हमारे लिए देवी समान है। बेटी, ऐसा ना कुछ कहो, भुलाई जाओ, ठीक है, हमहू तोहार भौजाई हुई। अपने मुंह से भाभी माँ ना कहो, भाभी माँ के नाम पर आप कलंक हो। आप झूठा झूठा भैया से हमारे लिए शिकायत करती थी। बच्ची, ऐसा ना कहो, इन्हों तोहार भौजाई हुए। नहीं भाभी, वो दिन हमें नहीं भूलेगा, वो दिन हमें नहीं भूलेगा भाभी, जब आप हमारा इतना मदद करती थी। और ये भाभी हमें बहुत परेशान करती थी, बहुत परेशान करती थी, मेरा जीना हराम कर दी थी मम्मी के न रहने के बाद। भाभी उठो, चलो तैयार हो, आपके दुख का दिन कट गया, अब आपको कोई दुख नहीं होगा भाभी। आप ऐशो आराम के साथ हमारे बंगले में हमारे साथ रहिए। तो भैया बहनी बाबू राम राम। ये वीडियो से आप सबका का सीख मिला, आप सब एक छोटा सा प्यारा सा कमेंट करके जरूर बताइएगा। आप सबका पूरा वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। Tata, bye bye.